चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे लोटन कबूतर रे। पंछी दीवाना खूब करे दाना, पंछी दीवाना पाए जहाँ दाना, जाए वहीं उड़ उड़ के, ओए, अटरिया पे, अटरिया पे सोना कबूतर रे। नाहीं उतरे पक्का पैसी, नाहीं भाग के गए यहाँ से। हम बैठी हैं चुपचाप शांति से, दिमाग खराब करत हो हमार। अब तू बैठ के गाना गावत हो, चला जा सीध कायदे से यहाँ से। अरे जुगुर छल्ला बहिनी, ई कलुटवा के केतना गाना आवत है, कहाँ से सीखत है ई कलुटवा गनवा दहिजरक पूत? ना रो हमार भैया, ना रो, ना रो हमार नाती, ना रो। अब्बे जाइत है बजारे, तोहे कती गुनगुना ले आइत है। ना रो भैया, ना रो। आ जा अपने घरे ही गाओ गाना ना, हमरे घरे ना गाओ। नाहीं गे कलुटवा दहिजरक पूत, नाहीं के यहाँ से भाग के अपने घरे। या अम्मा, जुगुर छल्ला बहिनी के ससुररिया नाहीं कहियो? नाहीं मोटका बहिनी, कहे रहन कि फोनवा लगाई लियो, देवरू के अपने बुलाई लियो, हाल चाल लई जाए, देख ले नतिया के। हाँ, हाँ, सही कहा थी अम्मा, सही। बूढ़ो के एक जवान बुलाई ले चाही, नाहीं कहे रही अम्मा, एक जवान कहि देवे से कि आवे घूम जाए, नतिया के देख जाए। हेलो, हाँ, सुरेश बाबू, हाँ। भौजी प्रणाम। खुश रहो नंदुआई जी, खुश रहो। अरे, और हाल चाल बताओ, ठीक है? आओ तो तनी घूम जाते हो, बेटउआ के देख लेते, अपने बड़के भैया के बेटउआ के, भौजी के बेटउआ जन भा है दादा। आओ तनी तोहर, तू तो चाचा नहीं लागत हो। आओ अपने भतीजवा के देख जाओ। आ लिया लो उनके दादियो तनी देख वख जाए। हाँ, हाँ, काहे नाहीं भौजी, आइब। अरे, तनी कमवा छुट्टी नाहीं पाइत हन ना, यही नाते नाहीं आ पाइत हन। आइब, अम्मा के लिया लाइब, आइब, आइब देखा। अम्मा से तो कहि देब, अइहाँ तो ठीक है लिया ले, आ नाहीं आ पइहाँ तो हम तो जरूर है, यह परीक्षवा खतम होइ जाए, तो आइब अपने भतीजवा के देखे। अरे बाबू, तुहाँ टाइमिया जैसे नाहीं है, तो अम्मा के भेज दे, आवे नतिया के देख जा। अरे गाँव में कौनो दोस्त लोग होइहैं, तो दे दे मोटरसाइकिलिया आपन, आ लेके चला आवे, देखा ले जाए नतिया के। अच्छा भौजी ना, तनी हम कामे चला आए रहे चौराहवा पे, अब्बे घरा चलित हन तो एक जनी परदरियम है, वनही से कहित हन, और तैयार होइ जइहें तो नाहीं होइ भेज दित हन। और ई बताओ, बेटउआ मुँह टाट है, सुन्नर उन्नर है? अरे भौजी, तोहरे घात है कि भैया घात कि हमरे घात हमार भतीजवा? अरे बाबू, तोहरे ही घात निरफुल है, ना अपने माई पड़ा, ना अपने दादा पड़ा, एकदम तोहरे ही घात है, जौन सुन्नर के ग्वाल मटवाल उज्जर के खूब गलहर के है। ठीक है भौजी, ठीक है, तो जरूरे हम आइब देखा हमरे बेटउआ के, जो हमरे ही घात है निरफुल, तो हम तो अइबे करब। तो या भौजी, जौन बड़का मोबाइलिया केहू लगा हुआ है, तो इहिम फोटोइया खींच के तनी भेज दे, हमहू फोटोइया में देख ली। और अम्मा के देखाई दी। अच्छा, अच्छा बाबू, ठीक है। अबे अपने नंदिया से कहित हन, खींच के भेज दे तोहरे लगा। अम्मा कहाँ ही बाबू? अरे भौजी, हम ये चला आ रहे हैं चौराहा पे दवाई आने, अम्मा के मूड़ पिरात रहा, अब घरा चलित हन तो नाहीं बात कराई देत हन, या तो बताई देबा। ठीक है, घरा पहुँचे हो तो बता दियो कि ना हो सुबेरवा चली आई हैं। अच्छा भौजी, हमार भौजी कैसन ही? ठीक ही कि ना? माने तबियत तो सही है, लड़का वड़का भा है? या भौजी, हमें ना बताए अभी, हम अभी ना बतुआए पाए, बतुआए का स्थिति में नहीं है। अब्बा जनिहैं कि नीक सुखी तो कहिहैं भेजो, भेजो, हमें ना दिए फोन। अरे बाबू, तोहरे भौजी वहीं लेटी हिन, लड़िकवा के लइके, जनते हो अभी एक दिन दुइ दिन भा है, लड़का बच्चा भा तो कहाँ मनई ठिकाने रहत है, लाग बास तो रहते है तबियत पानी। हाँ, हाँ भौजी, सही है कहा थू। तो ठीक है भौजी ना, रखी था। तो भौजी, भैया लगा फोनवा नाहीं लगा रही का भौजी हमार? हाँ बाबू, लगाए रही फोनवा ना कलिया, तो स्विच ऑफ बतावत रहा। हमेशा, हमेशा स्विच ऑफ, आज तो नाहीं लगाए, अब कहि दिथन लगाई लिए। ठीक है भौजी, रखी थन भौजी, प्रणाम। और हमरे भौजियो से कहि दियो प्रणाम। खुश रहा, खुश रहा बाबू, कहि दे तोहरे भौजियो से। उआ, उआ। पियाए दे बहिनी, पियाए दे, बेटउआ अब रोवत है, भूखा है ना, पियाए दे। कहाँ बैठी हो, पियाए ना देती हो? या जुगुर छल्ला बहिनी, तोहरे देवरू फोनवा उठाए रहे। कहीं नहीं इम्तिहान विम्तिहान चलत है। होराई दे तो आई, अम्मा के नाम है बिहान भेजिया कहत रहे। ना। ठीक है भौजी, कौनो बात नहीं। मने बतुआने तो अच्छे से। हाँ। हाँ बहिनी, बहुत नीक से बतुआने हैं। कहीं नहीं, बड़का मोबाइल में फोटो खींच के बेटउआ के भेज दे, अम्मा के देखाई, अब अपना देखब। ठीक है भौजी, अब्बा खींच के भेज दी था ना। ना रो भैया, ना रो बाबू, ना रो बाबू, ना रो भैया। हले बहिनी, हले पिया दे, हले तनी पिया दे तो। अरे रुक जा अम्मा, ते तो जैसे हलेन पिया के हलेन भुखाई जात है, तो और कचवाई हमें। अच्छा भाग, भागो बहिनी, तू तो और ही हो। लड़के हुआँ छिन पे छिन पिस्सी करत हैं, तो भुखाइया ना, आखिर पनिया से तो पियत हैं कि कहूँ ऊ है, गाढ़ा दूध पियत हैं। इन्हें तो हर 5-5 मिनट में भूख लागत है। आपन जौन करे को करा करो और पियावा करो। ई तो आवे जब से भाई तब से भूजे ढारत है। आ पिया तो का रोवत है जी? आ जा जुगुर छल्ला बहिनी तू तो और। अरे लइका हमार लोग भुखिया ना लगत, तेल वेल लगाए दे बहिनी तनी से। के ने तलावे खंती रुआवत हुआ तू। लड़का हो, लड़का नाहीं रुआई तो का सज्ञान रहिए का? का बताई मोटका बहिनी, कौन मेरे ने समझाई। मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया, हमरी मुरैया के बड़ा परचार बा। यूपी नगरिया के मुरई हमार बा। नाहीं उतरो, नाहीं उतरो, दहिजरू पुताऊ, यहाँ गोड़वा लटका के बैठा हो ना, गिरबा टंगरिया टूट जाए, टूट। जौन तोहरे गाना आवत है, गाना ही गावत हा। अरे भौजी। ई कलुटवा इतना करिया ना हुअत, त पता नहीं का करत दादा। भूजे ढारत है, जब ई आवत है, तब ई दहिजरक पुत भूजे ढारत है। अब भगाई थन तब इनमें से कि जा भाग जा हमरे घर से, जा भाग, लेकिन ई नाहीं जात दहिजरक पुतवा। घाघ है। भूजे कहा थे, अरे काज रे का दखनैया का खाए कलुटक पैदा करे रही। आ सलोनिया ऐस नाही दादा, सलोनिया ऐस सीधी, आ एकरे इतना टिया नाहीं है दादा। बुआ हमें कलुटवा कलुटवा ना कहो, ए तो अब्बे तुहू हम कलूटी कलूटी कहा, तब चिटक्यो ना। दहिजरू पुतऊ कलुटऊ, हम तो कलुट करिया देखाई था। गोबर एक छुआ तेसा और बतुआत ह। दादी नमस्ते। खुश रहो, खुश रहो चंपा कली बहिनी, चुप खुश रहो। कहिया आई बहिनी? नाई भा तोहरे बर्दाश्त नाई भा, आई गई। अरे कुकुर कौआ नाई भा, पिछावे चली गई दादा, तनिको सबर नाई भा इनके, पट्टे पहुँचिन। नाई रे अम्मा नाई, कुल झुराए उराई गा है, तब हम कुल धाई वाई के तब्बे आहन, वैसा थोड़ा चली आए, कुल घरक कुल कमवा कई के तब्बे आहन अम्मा, कहन चली बुआ के लड़िकवा के दिया खिली। बुआ पा लागी। खुश रहो, खुश रहो चंपा कली बहिनी। और बहिनी ठीक है बुआ, बाबू कैसे है? आ देखो बहिनी का है बाबू, देखो तोहरे ही न्याय है, गोरहार के उज्जर के। हले लाई ले बेटा, वो खेलाई ले। काहे नहीं बुआ, खेलाई खंती तो आए हन। जाओ दादा जाओ खेलाई ले, पता नहीं झुरान उरान रहा कि नहीं, बटार उटार के धाई आई, जाओ खेलाई ले, हम जाई थन। ना रो भैया, ना रो बाबू, ना रो भैया, ना रो, दूर रे दूरनवा, कुकुर काटे कानवा। वाह रे चंपा कली बहिनी, जाना नाई हूँ, भुखान रहत है, जब देखो तब छिन पछिन भुखान ही, कितना बड़ा ओकर बेचारे का ये है। अब यार खात है, पियत है, वहाँ पिस्सी कह देत है, छुल्लु छुल्लु मूता करत है, और छुल्लु छुल्लु पिया करत है। आ यहाँ हमरे जुगुर छल्ला बहिनी ही दादा, यहाँ कचान जाती ओत्ता बड़ा लड़िकवे से। हुआ ले दादा, दहिजरक पुतवा दूध बहाई दिस। यही नाते हम लड़का बड़ा नाई खेलाई थन दादा। ला बहिनी ला, दूध बहाई दिस, ला, ला हम पोछी सफाई। जाई थन हमू घरा नहाए वहाई ली, तब कौनो बात अभी ही हम यही नाते लड़का बच्चा नाई ले थन, हमार जियरा पाक नाई हुआ था। अच्छा भैया बाबू लोग, वीडियो कैसन ना? वीडियो देख